ए बिट्टी। का मम्मी? यहाँ आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। का मम्मी? तनी वह दहेजवा वाली कपिया लेहे आवा, तनी देखी के केतना दहेजा करे बा। ठीक बा। रुको जरा, सबर करो। ले मम्मी। हमें का देत हो? पुरनिया का बा, चश्मा ना ले, तनी पढ़ के सुनावा केकर केतना हो। अभी बतात है माई, अभी बतात है। खंजाटी 500 रुपया, मंगरू 100 रुपया। का रे, मंगरुआ 100 रुपया करे रहा? चबोकन 500 रुपया। चबोकनो बढ़िया दहेजा करे बा। सन्यासी 21 रुपया करे हैं। का कही? 21 रुपया करे हैं। दे हमें देखी। अभी मजा आएगा ना भिड़ू। ओकरे बियाहे में हम 1100 रुपया दहेजा करे रहे। एक साड़ी बिदाई के लड़की के दिहे रहे। हाँ। एक टाकी दिहे रहे। हाँ। सीधा पिसान दौरी कुल दिहे रहे। और ऊ नदीगड़ सिर्फ 21 रुपया करे ह। हाँ मम्मी। जो ओकर किहाँ से पूरा दहेजा मांग के लेके आओ। ठीक बा। पूरा दहेजा लेके आओ जो। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। ए सन्यासी, सन्यासी, हे सन्यासी हे। का रे? हमार 1100 रुपया दे। कैसन 1100 रुपये रे? जौन मम्मी मन न्योतो करे रही दा। तोर मम्मी करे रही का हम तोर किहाँ ना करे रहे का? तो 21 रुपया खाली करे रही है। चल भाग यहाँ से, पैसा लेवे आई है। दे हमार पैसवा। भाग। दे दे, दे दे, दे दे, तोहार पैसा दे दे, जिन मारा हम बिहान तोहार पैसा दे दे। याद से लेके आइके दे दिहा। हाँ, हाँ, हाँ। मम्मी के पास है मेरे। हाँ, हाँ, ठीक है, हम बिहान तोहार पैसा लेके दे दे।